बनवारी भइया, आज कै तारीखिया है? छेदी काका, आज 8 तारीखिया है। बनवारी भइया, आज 8 तारीख होइ गए, यकै मतलब कि होली 10 दिन बची ब्याय। और का छेदी काका, होली 10 दिन बची न ब्याय। आधा मार्चवा बीते वाला होइगा, होली अब कै दिन रहि गए ब्याय। बनवारी भइया, तब तो फगुआ शुरू होइ जाए के चाही, होली एकदम करीबे आइ गए ब्याय। छेदी काका, फगुआ शुरू होइ जाइन के चाही, लेकिन अब के अगुआए, के ढोल मजीरा जुहावे, के फगुआ गावे, सबसे बड़ी जहमत तो यह बाय। बनवारी भइया, तू यस काहे कहत हा कि फगुआ केहू गावे वाला नाई ना, फगुआ करावे के ताईं केहू अगुआए वाला नाई ना? तू यार गाँव के जमींदार मनई हा, तोरे 50 बीघा फरुआर बा, 500 बीघा खेतौनी बा, तुम्हें फगुआ करावे के ताईं सबसे पहले अगुआए के चाही, और गावे के ताईं तो हमरे सब भइये है ही। और तोहरे बाबा रहे दरबारी, 5 महीना पहले फगुआ शुरू करावत रहे, और फगुआ चाहे जेकरे मोहारे हुए, सबका अपने मोहारे बलावे, गन्ना के रस पियावे, कचालू खवावे। अब बनवारी भइया, तू 5 महीना पहले फगुआ ना शुरू करावा, तो कम से कम 10 दिन पहले फगुआ शुरू कराई दिया। सही कहत हा टकला नेता, बनवारी भइया का फगुआ करावे के ताईं अगुआए के चाही, और फगुआ के शुभारंभ आजे कराए दिए के चाही। अब फगुआ कराए के बनवारी भइया का गाँव के इज्जत बचाए लिए के चाही, और गाँव के इज्जत अब बनवारी भइया के हाथन में बाय। सुखुआ के देखा सारे का, कैसे चापलूसी बतियात बाय। फगुआ करावे के ताईं सार हमें पानी पे चढ़ावत बाय। बनवारी भइया, ये हमन के चापलूसी बतिया वाली के पानी पे चढ़ावे वाली बात ही ब्याय। तू यार इतना बड़ा जमींदार मनई हा, तोहरे 500 बीघा खेत, 50 बीघा फरुआर बाय, तुहें बिना कहन फगुआ करावे के ताईं अगुआ जाए के चाही। यार फगुआ अगुआ कराए गाँव के इज्जत बढ़त है, पड़ोसी गाँव वाले के पता चलत है कि वह गाँव में जमींदारी जिंदा बाय, तबे फगुआ होत बाय। यस बात ब्याय टकला नेता। और का बनवारी भइया, तुम फगुआ के महत्व ना समझता का? छेदी काका, हम फगुआ के महत्व बहुत बढ़िया समझी थी। हमरे अम्मा हमें बचपन में बहुत फगुआ गाय गाय सुनावत रहीनी। बनवारी भइया, जब तू फगुआ के महत्व समझत हा, तो यही बात पे आज तू फगुआ शुरू कराए दिया। चला ठीक है सुखे बच्चा, आज हम फगुआ के शुभारंभ कराए दिहन। अब फगुआ के शुभारंभ आज तोहरे मोहारे से होए। ई काव कहत हा बनवारी भइया, अब फगुआ तू शुरू करउबा, तो फगुआ के शुभारंभ तोहरे मोहारे से होए कि हमरे मोहारे से? तोहरे सुखे के मेहरारू के हम फगुआ सुनाई के सात समुंदर के सैर कराए लाई, और तोहरे मोहारे से फगुआ शुरू होइ जाए, तो का तोहार नानी मर जइहैं? बनवारी भइया, तू बात समझत्या ना है। फगुआ के शुभारंभ जे करावे, फगुआ वही के मोहारे शुरू हुए, तबे फगुआ के मजा आवत है। बात तो तू एकदम सही बोला पुतई बेटा। फगुआ त बनवारी भइया के मोहारे से शुरू होए के चाही। अब पूरा गाजा बाजा, गन्ना के रस और कचालू के साथों साथ। हमें लागत बा सारे एन्हन अपने अपने मेहरारू कसम खाए हैं कि फगुआ के शुभारंभ हमरे खेस करिहैं। और सारे खूब पेलियाए के गन्ना के रस पीहैं और खूब टेलियाए के कचालू खइहैं। बनवारी भइया, अब का भुसभुसात हा? चला अब अपने खेत फगुआ के शुभारंभ करावा, फगुआ शुरू करे के मुहूर्त निकरा जात बा। ठीक है छेदी काका, चला। छेदी काका, अब का मुँह में लिया होता हा, टुकुर टुकुर लखत हा, काहे ना फगुआ शुरू करत्या? बनवारी भइया, शुरू करथई, शुरू करथई, तनी रहनिया बैठावे दिया, तरजिया मिलावे दिया, ढोलिया ओलिया सेट करे दिया, ताकि ढोलिया से एकदम मधुर आवाज निकरे। छेदी काका, ढोल एकदम सेट होइ गए बाय, जैसे कहबा वैसे हमन से आवाज निकरे। अब फगुआ गावे शुरू करा। ठीक है पुतई बेटा, शुरू करथई। अरे टिगनिक टिगनिक आल्हा गावे, हाथी के पाद बंद होइ जाए। छत्ते पर से मकरा मूते, 32 हाथ गहिर होइ जाए। घाम में सूखे हमारे चड्ढी, घाम कुली खतम होइ जाए। छेदी काका बार छोलाइन, दुनिया के मूड़े में बार ना रहि जाए। वाह वाह, क्या बात है! खोट तेरी सुखे के सारे, हम तोरे मेहरारू के साया पहिनाए के तोहे पिचासी के मेला देखावे ले चली। तू साले फगुआ गावत हा कि आल्हा सुनावत हा? बनवारी भइया, मनोरंजन होए के चाही बस, चाहे फगुआ गावा चाहे आल्हा सुनावा, बात यक्के आए। तोहरी चपराक मेहरारू क साले हम गंगा के बहाने गढ़े में नहवाए दी। कैसे बात यक्के आए? साले तू होली के दिने फगुआ सुनउबा कि आल्हा गउबा? बनवारी भैया, तू काहे गुस्सा परत हा? हमरे सब रहन बैठावत रहेन है, तर्ज मिलावत रहेन है, इतना दिन से गाए ना है, गटई सफा करत रहेन है, अब फगुआ शुरू होइ जात बाय। बनवारी भैया, जब तक फगुआ शुरू होत बाय, तब तक जा देखा भौजी कचुलिया बनाए के तैयार किए हुए, गन्ना के रसा पेरे हुए तो ले आवा, हमरे बड़ी जोर भूख लाग बाय। साले, हमहीं एक्को लाइन फगुआ गाया नाय, अब भुखाए गया पहिले। बनवारी भैया, तू फगुआ के ना काहे टेंशन लियत हा? हमरे सब फगुआ गावे के शुरू करत हई। जा देखा, अगर दुल्हनिया कचुलिया बनाए हुए, रसा पेर के तैयार के हुए तो ले आवा। भुखिया हमरो बड़ी जोर लाग गई बाय। ठीक है टकला नेता, तोहरे सब फगुआ शुरू करा, हम जात ही कचालू गन्ने के रस लेके आवत हई। बनवारी भैया, जो कचलुइया लावे लाग्या तो दू चार ठी खड़ा मिर्चा लइ लिहा, एक चुटकी पदनावा नून लइ लिहा। हम नून बहुत चटक खाई थी। ठीक है पुतई बच्चा, तोरो फरमाइश पूरी कइ दियब। छेदी काका, अब तोहरे सब फगुआ शुरू करा, हम जात हई। ठीक है बनवारी भैया, जा। छेदी काका, कचालू खुशबू आवक शुरू कइ देहे बाय। खुशबू सूंघ के लागत बाय छेदी काका कि कचालू बहुत बढ़िया बनी बाय। अब पेटे में जगह ही न हो छेदी काका अगर, तो दू चार दाईं गोइठ के पर पर पाद लिया, जगह बनाए लिया, कचर के कचालू खाए के बाय। सुखे बच्चा, तू आपन देखा, हमरे बारे में ना सोचा। हमार कोठा बहुत मजबूत बा, 1 कुंटल आलू के कचालू खाए के हम अकेल क्षमता रखी थी। दीदी, जीजा त रोज नया नया नखड़ा लगाए रहत है। हमहीं दो तीन दिन भवा जागरण कराए रहे, वो आज फगुआ करावत है। इनका अपना कुछ करे करावे के रहत ना है, हमरे तोहरे जीव का जंजाल पालत है। बहिनी, यह तो जहमतिया बा हमरे जियरा के, हम इनसे अघाई जात हई। वो तो बहिनी, हम तोहार मुँह देखत हई और अपने माई बाप के इज्जत जोगावत हई, और जौन इनके लगे परी हई, नहीं तो हम इनका कैसन तलाक दे के भाग गए होइत। इनका कुछ करे करावे के रहत ना है, और हमरे तोहरे जीव का जंजाल पालत है। अब फगुई फगुआ करावत है, कचालू बने बने खवावत है, रस पेर के पियावत है। आज हम कचालू में जमाल घोटा मिलाई दियब। इनके जतना यार दोस्त हैं, छेदी छेदहा पुतई पुता, सबके पेट जो एक दाईं छूटी, हगत हगत सब अघाई जइहें, त हमरे यहाँ कुछ खाए के नाव न लीहें। दीदी, तू तो बहुत सही जुगाड़ बतायू। दीदी, तू जमाल घोटा मिलाई दिया कचालू मा, ताकि कचालू जे जे खाए, वो खूब हगिहे गंधुआवे, आपन पैजामा, आपन चड्ढी नास करे और जा जा अपने मुहारे खूब छर्रा मारे। बहिनी, बहुत सहत दवा बाय, एक दाईं इस्तेमाल कीन जाए त कचालू बनवे से हमेशा ताईं फुर्सत पाई जावा जाए। पगौती काटे कचालू खाए त पर की गा है, जब हुए तबे देखा मुँह उठा के मेरे क्या कचालू खाए चला आवत है। मलकिन, कचलुइया तैयार किहू? चुलबुल के पापा, तैयार कइ देहे, बढ़िया नून मिर्चा धनिया काट के नंबर 1 के टन कचालू बनाए है। लावा चुलबुल के माई फिन कचालू लइके जाई। आह, तोहार कचालू बहुत बढ़िया महकत बाय। लिया चुलबुल के पापा, लइ जा, तोहार यार दोस्त बहुत भुखाए गा हइये। यार दोस्त का छोड़ा मलकिन, हमइन भुखाई गा हई। चलत हई पहले चबनिया कचालू खाब, एकरे बादे फगुआ अगुआ गाउब। दीदी, कचलुइया जीजो खइहैं? बहिनी, जे जे कचालू खाए सबका खाए दिया, केहू मना न करा। तू अपने जीजो कम जानती हा, तोरे जीजो के अंदर बहुत नखड़ा भरी बाय। आज इनके पिछुआरे के रास्ते से इनके कुल नखड़ा निकल जाए। छेदी काका, बनवारी भैया बहुत देर करता है, अब तक उनका कचालू लेके आ जाए के रहा। कचालू के इंतजार में फगुआ ना शुरू होत बाय। पुतई बच्चा, धैर्य रखा, धैर्य रखा, बनवारी भैया बस अउते होइहैं। अरे माई हो, छेदी काका, दौड़ के पकड़ा, कचालू बहुत वजन बाय, हमार गोड़ गम्हिराई गा बाय। बनवारी भैया, आराम आराम से छोड़ा, हमरे सब थामे हई, अब कचालू गिरे न पाए। हमहिक तो थोड़िक आराम मिला, यतनी ओजन का चालू रही कि साला मूड़ सनक गवा। बनवारी भइया, रसा ना लइके आया? टकला नेता, रसे क हिरासा ना, कचालू खा, कचालू खा के शुरू करा, रस लइके अब्बे आवत हई। ठीक है बनवारी भइया, हमरे सब कचालू खा के शुरू करत हई। हाँ, तोहरे सब कचालू खा के शुरू करा, हम जाई पेशाब के आई, हमरे बड़ी जोर पेशाब लाग ब्याय। छियदी काका, कचालू से बहुत बढ़िया सुगंध आवत ब्याय। पुतई बच्चा, सुगंध ना लिया, हबाब हबाब खा खतम करा, नाहीं तब बनवरिया आई जी, ओ हिस्सा लगाई। नम नम नम, आह, बड़ी स्वादिष्ट कचालू ब्याय। नमु नमु नमु। वाह। थोरे थोर खा टकला नेता, यसना भर लिया कि मुँहे न डोले। नामू, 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 नामू। पुतई बच्चा, इतना जल्दी ना करा कि खा के जगह शुरू कर दिया। अरे कूच कूच आराम आराम से खा, नहीं तो पेट खराब हो जाए। नामू, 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 नामू। नामू, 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 नामू। अरे दादा रे, बड़ा जोर भभात बाय। का रे सुखुआ, खाते मान सारे पादे शुरू कइ दिया, हजम ना कइ पाया? ए, छेदी काका, हमरे बड़ा जोर प्रेशर बना बाय। भाग सारे, भाग, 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 जल्दी भाग, नाहीं सारे यहीं हगी मरी बिताए। वाह, देखा छेदी काका, सुखुआ सार त यहीं हगी मारिस। अरे टकला नेता, सुखे काव देखी, हमरे खुदे बड़ा जोर प्रेशर बनत बाय। जा यार छेदी, तू यहीं हगी मार्या। का रे पुतैया, तै सारे केस पादत हईस? टकला नेता, हमरे बड़ा जोर प्रेशर बनत बाय, लागत बा पैंट ना खोल पाओ। सारे सब जने का होई गा बाय, सब जने कचालू खाए खाए पगलाई गा हा, पुर्र पाए दुख दाएं लगाए हा। का हो टकला नेता, क्या का है तुम्हार बिगड़ा है नकुना सिकोड़े हा? का रे सुखुआ, ते सारे यहीं हगी मारिस? ओ बनवारी भैया, बहुत जोर प्रेशर बनि गा रहा, थामेन थाम ही ना पाएन, बस हगी मारेन। सारे प्रेशर बनि गा रहा त खेतों में ना जाए पाया, यहीं हगी मार्या। बनवारी भैया, कोशिश बहुत किहन है, लेकिन खेतवा तक पहुँच ही ना पाएन है, पहले वही विस्फोट होइगा है। छेदी काका, तू हगी मारे हा? अब कवन आए सार पर्र पर्र लगाए बाय? बनवारी भैया, बगल होइ जा, हाँ, हमरो बड़ा जोर प्रेशर बनि गा बाय।